जब अइबो तब देखा जाई। हेलो, हाँ बोलो। का भाई, हमरे झिनकू के पप्पा, वही तो बहुत सीरियस है। का भाई, उनसे मिला चाहत हो? उनसे मिले के हुए तो कैली बस्ती सरकारी अस्पताल में आ जाओ। रखो, ज्यादा सीरियस है मामला, बहुत गंभीर लागत है हमें। अरे झिनकू क अम्मा, केकर फोन रहा, के बहुत सीरियस है हो? हमरे भैया के रहा। तो केका बताए दियो कि सीरियस है, आओ बस्ती कैली अस्पताल में? अइसन है भाई, केउ है नहीं, लेकिन अब होइ जात है। और बस्ती का रेफर न करे के पड़े लखनऊ ताजुब का। देखो झिनकू क अम्मा, ई तोहार आदत नीक नाई लागत है। एतना छोट छोट बात खरती तू मारे लागत हो। तुहैं कुछ याद वाद रहत है? काहे नहीं, बहुत कुछ हमरे याद है। हमरे हनुमान चालीसा याद है, हमरे ABCD याद है, हमरे छोटा बड़ा याद है, हमरे 8-10 ठो गजल याद है, हमरे भोजपुरी गाना कई ठो याद है। हमसे तू कुछ वादा किए रहे, उ याद है? वादा? वादा, ब्याह होत मा सात फेरा क टाइम सात जनम जिए मरे कहिया वादा किए रहन। अउ हियाँ एक्के जनम मा ई हाल है। एकरे अलावा तुहैं नहीं कुछ याद है? अब एकरे अलावा काउ नहीं याद आवत है, काउ नहीं याद आवत है। हाँ, याद आइ गए। कौन चीज? ई है कि आज बुध हुए, आज बुधनी बाजार जाए के है, वहाँ से मछरी लावे के कहन रहा। अब बनावा जाई और दोनों जने खावा जाई। अरे झिनकू क अम्मा, काहे मारत हो भाई? कुल चीज भुलाए जाबो, लेकिन मछरी तू ना भुलाबो। हाथ भरे के जीभ भा है तोहार। हफ्ता नाई बीतत है, मछरी में जीव छटपटाए लागत है तोहार। अरे तो झिनकू क अम्मा, नाई याद रहि गए होई, एतना काम रहत है, कुल हमही का देखे के रहत है, घर से लइके बाहरे तक भुलाई गयन होई। अरे तुही बताई दियो का भय रहा, का हम वादा किए रहन भाई? जन्मदिन पर घुमावे के वादा किए रहे। केकर जन्मदिन? तोहरे बाप के। हमरे बाप का? अरे वन्ने तो मरे 100-150 साल होइ गए होई। अरे हमार जन्मदिन हमार, और हमरा जन्मदिन पर वादा किहे रहा कि लई चलब कहूँ तुहा घुमावे। अबहीं वही दिना घूमी हुआ, अबहीं वही दिना घूमी हुआ, अबहीं घूम के तोहार पेट नाई भरा। वही दिन ऐसे शिवरात्रि मेला देखे गयू, कहू कि हम बड़के झुलवा बैठब जौन घूमत है, तो तुहें घूमे का बहुत शौक है। खूब घूमियो गोल गोल, खूब घूमियो। ओकरे बाद मेला से लइके घरे तक राही भरे में पूरा गंधुआई दियो उल्टी कई कई के। मारी छिछिया लेदर रही है। हम तो वही सोच लीते तो हमरे वकलाई आवे ला। अब वही वघानी नाई तू। झिनकू के पापा, बहुत होइ गए, अब ऐसे आगे कुछ बोलो ना, जान लिहो। नहीं, हमसे बुरा कोई होई नहीं। उ तो वैसे देख के लागत है, कहे के जरूरत ही नहीं। हमरे कौनो जन्मदिन पर तो हम्मे कब्बो कहूँ लइ नाई गए घुमावे। तो झिनकू क अम्मा, इहे मोदी वाला पैसवा आवे वाला है 2000वा, इहे आ जाए तब लइ चली, जहाँ तू कहो जहाँ लइ चलब। हम्मे तो अब के जुहू चौपाटी लइ चलो। सत्यानाश होए भैया इनके, कहू ढंग नाई है, और घूमे जइहें जुहू चौपाटी। अरे झिनकू क अम्मा, वका जुहू चौपाटी नाई कहत हैं, जुहू चौपाटी कहत हैं, बम्बई में परत है वह तो। हाँ, हाँ, वह झिनकू के पापा, जुहू चौपाटी। ठीक है झिनकू क अम्मा, मैं बनवारी पाड़े, पुत्र श्री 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 108 हुक्मजी प्रसाद पाड़े, ये सौगंध खाता हूँ कि जैसे ही मोदी जी का 2000 हमारे खाते में क्रेडिट होगा, वैसे ही मैं तुम्हें तैयार करके मुंबई ले जाऊंगा जुहू चौपाटी घुमाने। अगर नाई ले गए घुमावे तो? अगर मैं अपने वचनों से मुकरता हूँ तो आपका हम पर दंडित करने का पूरा पूरा अधिकार होगा।